अरे तो दुओ परानी जो हमसे बाझो तो पेल के अइसन उल्टी के कइ दियाबै ना कि कौनो चीज धरत उठावत नाई बनी, नौमी लाल, जानि लियो। अरे दहपियल भैया, इहे कुल काम रहि गया अब। मने अब बुढ़ापा में तोहरे दूनों बाप पूत लाठी चलइबो तो दुनिया काव कही? मने ई ना बात कहूँ धरती में लागे लायक है भैया, ना आसमान में है। यह मेर का एकदम लोप ना कर डारो भैया। यक्कै ठो तोहरे लरिका है, और वहू से तब तू लाठी चलाइ लेबो अब। हैं? ई अब बिल्कुल शोभा नाई देत है। तैका सहूलियत से रहो भैया। जैसे बियाह गवन कइ दिहो, पतोहियो आइ गए और सुनेन है लइको वइको होइ गा है। अब तू लाठी चलावे पे आमादा होइ गा हो दूनों जने। हाँ, तब का, ई बात तो बिल्कुल नाई दहपियल काका तोहार ठीक लाग, तनिकौ नाई ठीक लाग हमें। जैसे बड़ा सम्मान व्यक्ति आदमी हो तू, समझदार आदमी हो, गांव में पंचायत उंचायत में बैठत हो, तमाम जने का फैसला करावत हो, और आपस में दूनों जने जूझा मरत हो अपने में, आय? संतुआ खाओ कौनो चीज हुअत है। और बुढ़ापा में तो खास तौर से कह के तुहें संतुआ करे के चाही लरिका परिकन के साथे। मने तो अब का करी पेलई बाबू, तू ही बताओ, कवन रास्ता अख्तियार करी हम? सबेरे 5:30 बजे से हम खेते में काम करित बाय। पूरा 5-6 बिगहा हम गोड़ि डारेन खेत। और यह सार साथे होते तो 2-4 बिगहा और नाई गोड़ात। जैसे हमार कहे के मतलब है, किसान मनई के कौन आमदनी है? जैसे फसल में जवन कुछ होत है, उहे किसान के आमदनी माना जात है। और जैसे हमार कहे के मतलब है, भाई मान लो मजूदरहा के हम दइ देई, तो खाई है का ससुरिया? हम यहाँ खेते में से गोड़ ओड़ के आए के यहाँ घरे आई थे, तो खटिया पे गोड़ ऊपर धई के सरऊ सूता है, गावत है, "घर ही रहो बालम लूटो मजा।" ई कौनो बात हुअत है? मने बताओ, इन्हें का करी ससुर के, गढ़ी न दिया तब। कहो नौमीलाल, तू तो एकदम हद किहे हो। जैसे दहपियल भैया तुहें पाल पोस के बड़ा कइ दिहिन हैं, सयान होइ गयो, बियाहो गवन होइ गए। अब जब खेते के टहल नाई करबो, तो खाबो काव भैया? मने अब उमिरिया भर थोड़ो न वो बैठा रही हैं। ई बहुत ज्यादा गलत है भैया नौमीलाल। हाँ हो नौमीलाल, जैसे तू पढ़ेव लिखेव हइये नाई, जैसे दहपियल काका बहुत कोशिश करिन, बहुत कोशिश करिन, हद से ज्यादा कोशिश करिन, लेकिन तू पढ़ेव नाई। दहपियल कोशिश करिन, लेकिन तू पढ़ेव लिखेव नाई, कौनो कर्मे नाई पढ़ेव, और स्कूल तो तू कबो गइबे न करेव। और जब तू करिया अच्छर भैंस बराबर हो, तो खेतौ बारी टहलिया नाई करबो, और नाई अगर टहल बहलिया करबो, तो खाबो काव? जैसे फालतू के ज्ञानबाजी तनिको न करे तोहरे सब, जानेव दोनों जने। मने सोने कुदार गुह गोड़े कत्ती बनी है। टहल पहल नहीं कर पाऊंगा, कान खोल के सुन लियो, कब्बो कत्तई नहीं कर पाऊंगा। ई दोनों जने कान खोल के सुन लियो, कुछ नहीं कर पाऊंगा। और जब हमरे संगरी जबरदस्ती करने का कोशिश करोगे सब लोग, तो मेहरारू लेके निकल जाऊंगा, 10-20 साल घूम के ताकूंगा नहीं तुम लोगों के ऊपर। बस यक्के सफर में मनई हुई जइहैं ये। अरे सारे चांडाल, एकदम से मत भंगई होइ गए का तैं? हमार इज्जतिया ना तय कर, कौनो बात नाई, हम तोर बाप होई। लेकिन जो तो यनके दोनों जन के बेइज्जती कइ दिहो ना, तो रहि ना पइबो गाँव मा तू। यही से कही थे, जवन बोलेव तवन अकिल लगाए के बोलेव, बेबुद्धि के तो तनिको बोलेव ना। कौनो बात फालतू करे तो मारे बड़ी मार तू है भाई। नाही हो दहपियल, मारे पीटे में ना बाझो तू। जैसे अनपढ़ गंवार में पढ़े लिखे में तो तनिक भर फर्क तो रहबे करत है। उहे फर्कवा इनके मिल गात बाय। हमें तनिको भर बुरा नाई लागत बाय। भैया, जानेव, पढ़ा लिखा के बात यलान हुअत है। अब पढ़ लिख लिए होते तो यह मेर के नौबत काहे अइबे करत? तब परेशान ना होते, तका हमें इन्हें समझाई दो पहिले। कहो नौमीलाल, जैसे तू नाई कुछ करबो धरबो तो कैसे जिंदगी पार लागी? आखिर बिना किहे तू कुछ खाबो काव भैया? अरे, यनके देखे में खाली हम कुछ नाई करित, बाकी जैसे सबेरे हमार आँख खुलत है, तैसे हमार काम चालू होइ जात है। झाड़ू, पोछा, खाना, दाना, चूल्हा, चौका, बर्तन, आड़ा, कपड़ा, लत्ता, कुल हम ही करित है। अब एकरे अलावा काव कर डारी हम? आय, बतावे ही, यही बतावे हमें। अब यहू से ज्यादा टहल केहू कोनो आदमी कह पावत है? अब तो भैया तू बड़े टहलुआ आदमी हो यार नौमीलाल। मने बताओ ई दहपियल काका, हमें तो पता ही ना है तोहर लड़का ई कुल काम कइ डारत है। पूरे घर के टहलिया अकेले चाँप डारत है धई के। तब तू काहे वकरे जीव के लपटियान हो काका? अब जैसे आदमी है काम करे के चाही, चाहे उ चौका बर्तन भाड़ा करे और चाहे खेती बाड़ी काम करे, दुई में से एक्कै तो कइ पाई। तुहूँ गजबै बात करत हो चिरौजी लाल भैया, ना मौज लेव हमरे सबके। हम तो वैसे धँसा जाइत है सारे के, एन्हे ससुर के देख देख के। ऊपर से तू और हमरे घाव पे नोन छिड़के लपटियान हो। अरे, एम्हे नोन मिर्चा छींटे वाली बतकही कौनो हइयन नाई है। दहपियल बाबू, ई बात तू अन्यथा लेबै न करो, काहे से कि मनई कई तरीके के होत हैं। जैसे एक होत हैं मर्द, पुरुष के तरीके के जन्म लेके पुरुष के तरीके जैसन हरकत करत हैं, सोसाइटी में बैठत है, पंचायत के निपटारा करत हैं और उनके बात में दम होत है। और दूसरा जौन होत हैं, पढ़ लिख लेत हैं और कलम के ताकत पे सारा काम करत हैं और वह सरकारी बोलत हैं। तीसरो एक ठो कैटेगरी होत है, ओका मर्दराज बोला जात है। वह सारी जिंदगी वही मेहरारू के हिसाब से चलत हैं और कनखुसरा जिंदगी जियत हैं। रोज मेहरारू क हाथे मार खात हैं, रोज चूल्हा चौका बर्तन कपड़ा लत्ता आड़ा भाड़ा कुल करत हैं। जतना उनके मेहरारू कहत ही वतना वह सुनत हैं। यह दुनिया में उन्हें और केहू से मतलब रहत नाही है। तोहार ई लड़िकवा तकदीर के से ई मर्दराज पैदा होइ चुका है। तो भाई मर्दराज है तो मर्दराज मेर उ हरकत करत है। यमहा बहुत तुहें ढेर टेंशन लेवे के जरूरत नाई है। हाँ, तो मर्दराज तो हम हइये हन, कौनो मने हमरे जंगरे क कमी बा का? देहिया भरे में निछान जंगरे जांगर होला है धई के। न भरोसा हुए तो जेका पूरे गांव में जंगरे समझत हो, बोलाइ लो तेका, भिड़ लिए हमसे। हाँ, नाहीं तो अब्बे चढ़ बैठब, 1 मिनट नाहीं लागी। तोहरे सब आइ गा हो तो दादा क हमरे समझाइ देउ ई चीज। खूब नीक के समझाइ देउ, बुढ़ापा में अब हमसे लागे वागे ना बिना मतलब के। नाही, नाही भैया नवमी लाल, तू जाओ, अपने मेहरारू के सेवा बर्दाश्त करो, तुहसे काहे केउ लागी लपटियाई? जैसे दहपियल काका तुहसे कहे क है कि जतना तू कह पाओ उतना इग्नोर करो। अब उमिरियो तोहार दिन प्रतिदिन घटते बाय, अब यह अवस्था में पंगा लिहे का फायदा? हाँ भैया, अब यह करहिन के परी। जैसे माथे लिखा दलिद्र, कंचन बरसे नीर, और बून न परे शरीर, वह वाली हाल ही है। काव कइन लेब हम? बताओ, यह जब बुढ़ापी 17 देवखर पूजे के बाद मने एक ठो तोहरे लड़िकौ दिहिन, तो उहो सार मर्दराज निकरि गए। अब का करबो दहपियल काका, कौनो मेर आपन संतोष करो, जौनी मेर बीते वही मेर बिताओ। अब काव कहि देई? मामला में तुहें एक बात ध्यान राखे वाली बात है दहपियल बाबू, ऐसे सारे से लपटियायो ना तू, ना मतलब के। ऐसे सारे का करिए बुद्धि विवेक हइये नाई है, पढ़ाऊ लिखाऊ नाई है सार, खाली जंगरे जांगर है, का साँड़ बैल से कम ना हाँक्यो। हाँ, नाहीं कहूँ ठेल दे बुढ़ापा में हाथ गोड़ टूट जाए, नाहीं तो अलगे आफत हुई जाई। वका तो हम जानते हैं, जानित है सारे के, एकदम बैल है, एकदम बैल। जैसे यही मेर है तो कोनो कबो कभार डांटे बोले, कबो सार सुन लेत है, नाहीं तो यका तो हम खूब नीक के समझित है, एकदम बैल है सार, बैल। काहे से ऐसे सारे से लपटियाब खतरा से खाली नाई है। तोहरे लोग जाओ भैया, अब जौन करम में लिखा है तौन तो भोगही के परी हम्मे।